कहाँ हम धइ दिए चहिया पिए वाला कपा? लागत बा लावे के हम भुलाए गए। जब तक चहिया बनत बा, जाई जल्दी से कपा लइके चली आई। अरे बाप रे, यही ओर आवत हइन। चार ठो बतिया ना सुने के मारे झूठ तो बोल दिए है। अब इतनी जल्दी कैसे हम चहिया बनाई? लागत बा आज हमरे कपारे पे दुखे दुख लिखा बा। जब जीजी के मुँहा देख के हम सोए के उठी थे, तब हमरे साथे ऐसने होत है। अरे बाप रे बाप, यहाँ तो चहिया वहिया अगवे से चढ़ावा बा। बच गए, बच गए, डांट खाए से बच गए। कौने चीजिया में चहिया निकार के लइके जाई? यहाँ तो कौनो गिलासो लोटा नाय देखाई देत बा। एक काम करत हई, पूरा केतलिये लइके चलत हई, उड़ेल उड़ेल के वहीं पिया करिहें। चली जल्दी से बूढ़ा के चहिया दे आई। अरे माई रे, का होइ गए हमार चहिया? कहाँ के उठाए के धइ दीस? कहो ए भौजी, भौजी, अरे का भय? आज तोहरे लोग सोए ओए के उठबू कि खटियवे पे पड़ी रहबू? का रे ए माई, माई, तनी यहाँ सुनबे, आव आए के तनी तहूँ देख ले अपने पतोहियन के। का होइ गे बिट्टी, काहे ते एतना चिल्लात है? चिल्लाइब नाही तो और का करीब? यह तनी तै देख ले, कैसन पतोह लइके आ है। तै कैसन सास है, तोका त केहू डेरइबे नहीं करते। अपने मन के होइ गहिन सब केहू। सास के कौनो डर बा ये लोग के? बताओ, दिन एतनी चढ़ आए और ये लोग के अबहिन सोते पड़ी बा। यही लिए ना हमरे गुस्सा लागत है। अब्बे यही कुल के लिए हम कुछ कही थे तो सबसे पहले तोरे भैवन के खराब लागी। कही जब देखो माई अपने पतोहियन के बोलते रहत है, ऐसन ऐसन कमो एन्हे करत हिन कि हमें ना चाहे पर भी बोले के पड़त है। का रे ए पतोहिया, पतोहिया, का भय तोन्हन के आज निदिया खुली कि नाही? अबहिन ओन्हन के सौता पड़ा बा, जब दीना होई तब न सोए के उठिए, अबहिन तो रतिये बा। देख माई, अगर हम कुछ कहित है तो तही कहबे कि तोर बिटिया बोलत बा, लेकिन तै एतना जान ले, तोर दूनो पतोहिए ना एकदम बिगड़ चुकी हईन। बस खाली दूनो जनी आपस में पटीदारी करे सीखे हईन। जब तक बड़की सोए के नाय उठी, तब तक का मजाल छोटकी सोए के उठ जाए। यहाँ सबेरे से हम लोग चहिया पिए के लिए अगोरत हई। सोचत हई दूनो में से कौनो मिली उठे तो लाग चहिया बनाए के दे जाए, लेकिन देखत हई यहाँ ये लोग के अबहिन सोते पड़ी बा। का रे ए बड़की, छोटकी, का भय आज तोहरे लोग सोए के उठत जइबू कि नाही? तै आपन चाहे केतनो नटैया फार के चिल्लाए ना, लेकिन केहू जनी उठे वाली हइन नाही। दूनो के दूनो मिली ना अपने आदत से मजबूर हइन। तै केतनो चिल्लाए ना, कौनो असर करे वाला बाय नाही। जाए दे, हम कुछ नाय बोलिब, हमरे कौन गरज पड़ी बे बोले के? नाही त ये भौजइये कहिए, दुई चार दिन के लिए ननदिया आवत है तो बहुत बोलत है। तै रहा दे बिट्टी बोले के, तै का करे बोले जइबे, हम हई ना बोले के। हम कुछ बोलबो नाय करीब। तै सास है, उन्ने तोर पतोह हइन, तोरे सास पतोह के बीच में हम का करे बोले जाई? तै समझ, तोर पतोहिए समझे। का बताई बिट्टी, बड़की से ज्यादा ना छोटकी बदमाश है, ओका देखे हमरे गुस्सा लागत है। गुस्सा लागे से का होत है? दूनो के ते लावे वाली तही है ना। तब और के लइके आई? का उन्ने अपने से भाग के चली आई हैं? तब का चली है उतना झूठ मूठ के गुस्सा दिखावे? बोलायु है का अम्मा? नाही तो के बोलाइस है तुहें? तै बोलाए है का रे बिट्टी? का भय आज चुल्हिया में अगिया उगिया बरी, चाह पानी पिए के मिली कि नाही? ना कि दिन भर तोहरे लोग के सोते पड़ी रही। बहिनी सोई ना रहे है, हम तो कब के उठी हई। तब का करत रहू इतनी देर से, जब कब के सोए के उठी हयू? कौन तो कमवा करत रहे, हमरे यादे ना आवत बा। लेकिन इतना जान लो बहिनी, सोई ना रहे है, जागत रहे है। जब जागत रहू है तो काहे ना चहिया बनाए के लाए के दई गयू? कै दाई हम चिल्लाने, कै दाई माई चिल्लान, तोहरे लोग के कनवा तक अवजिया गईबे नहीं किया। अवजिया गए तब ना दौड़ के आए हई। चहिए पिए के बाय ना तुहें, जात हई अब्बे झटपट चहिया बनाए के लाए के दई जात हई। तब जाओ, का खड़ी खड़ी मुँह ताकत हऊ, जाके यही लगे चहिया बनाए के लेके आओ। अरे भाग मनावत जाओ आपन आपन कि हमरे माई के जैसन सिधवा सास पाए हऊ। कहीं दूसर कौनो सास पाए होतू ना तो झोटवा पकड़ के नोच नावत। यही मारे ना बहिनी जुरवा बांध के रखी थे कि ताकि केहू हमार झोटवा नोच ना पावे। इतनी इतनी देर तक केकर पतोह सोई रहथिन? इतना जान रखो, पतोह के काम प्यारा होत है, चाम प्यारा नाय होत है। इनके ना माई ना कमवे प्यारा बा, ना चमवे प्यारा बा। और जंगरी चोट्टिन तो एक नंबर के हईन। काव कहिउ बहिनी, तनी एक दाई और कहा तो। कहत हई चहिया बनाए के लइके अइबू? जाओ जल्दी चहिया बनाए के लइके आओ। अपने ससुररिया में माई दिन निकरे के पहिले चहिया बनाए के अपने सास के दइ देत है। आ एक ठू तोर पतोहिए हईन, अबहिन तक इन्हन के सौते पड़ी बा। का बताई बिट्टी, कहे से कौनो लाभ नाय होई। हमार पतोहिए एकदम बिगड़ चुकी हईन। तहीं तो बिगाड़े है अपने पतोहियन के, तै का बोले चली है? अपने पतोहियन के कुछ बोलबे नाही, अब कहत है तोर पतोहिए बिगड़ चुकी हईन। जल्दी से चहिया बनाए के लइके आओ, बहुत सोई लिहू। रहा दे माई बोले के, कुल जानत हई, देखावे के मारे तै बोलत है, तबे तो दोनों मिली मुड़वा बैठ के नचते हैं। अरे बाप रे बाप, दिन निकरि आए। आज तो कमवा में जाए में हम्मे लेट होइ गए। अँखियो नाय खुली हमार, अइसन सोए गए रहे है। कहाँ गए हमार मेहररुआ? उहो नाय आके जगाइस हम्मे। का हो ए, सुनत हयू? कहाँ गयू? आवत हई, आवत हई। आओ यहाँ जल्दी। सोए के उठे में देरी होइ गई, जगइबो नाय कीस हम्मे। का भया बहिन, सोए के उठेउ नाही कि चिल्लाए शुरू कइ दिहेउ? पहिले तू ई बताओ, दिन एतना चढ़ि आए, तू हम्मे जगायू काहे नहीं? हम खुदे अबहिन सोए के उठत हई, त एन्हे का जगाइब? का भय, हम तुमसे कुछ पूछत हई? का पूछत हयो? कनवा के बहिर हयू कि बहिरी बने के नाटक करत हयू? तुमसे हम का पूछत हई कि दिन एतना चढ़ि आए, तू हम्मे जगायू काहे नहीं? तुहे अपने से ना उठ जाए के चाही। मेहरारू अगर एक्को दिन ना जगावे, त तू अपने से सोए के ना उठ सकते हो? जब मेहरारू आए के जगाई, तब तू सोए के उठबो। कमवा पे हम्मे जाए में देरी होइ गए कि नहीं? त ओहमे हम का करी, कमवा में जाए में देरी होइ गए? और तनी देरी तक सोवा रहते हो, का करे अबहिन उठ गए हो? तू का करत रहू इतनी देर से? तू सोई रहू का? अपने नाई समझे हो का हम्मे? तू दिन चढ़े तक सोवा रहिबो, तो का हमहू दिन चढ़े तक सोई रहिब? केतना काम करे के रहत है घरा में, तुहे कुछ पता है? तुहे कैसे पता रही? तू तो अबहिन सोए के उठत है। हमहू तो अबहिने सोए के उठे है। उ तो इनसे डटिया ना खा के मारे इनसे झूठ बोले है। कौन कमवा करत रहू सबेरे से, जौन आए तनी से तू हमें जगाए ना सकियो? अरे तोहरे लिए हम चाह बनावत रहे है। चाह बनावत रहू तू हमरे लिए? तो जाओ यही लागे चहिया हमरे लिए लेके आओ। अबहिने पीबो? अबहिने ना पियब तो का दुपहरिया आए के पियब? नाही, जैसे लेटरिन बाथरूम ब्रश व्रश कई के नहाए धोए के तब वही लागे आए चहिया पीते हो। का तू नई नई अबहिन डोली से उतरी है? जानती हो ना कि चहिया पी के तब लेटरिन बाथरूम नहाए धोए के फ्रेश होके आई थे? चल पहिले तो हमें चहिया दे चल, चहिया पी के तब वही लागे लेटरिन बाथरूम नहाए वहाए जाइब। बताओ कमवा पे जाए में हमें केतना देरी होइ गए। बताओ चूल्हवा बिना लीपे पोते चहिया चढ़ाए दिए है। ऐसन माई बिटिया चहिया पिए के लिए हड़बड़ान रहिन है। बिना चूल्हवा पोते ओते चहिया बनावे के पड़त बा। आए तो बाटिन हमार ननदिया, ई नाय बनते चूल्हवा उल्हवा पोत के वही तनी चहिया बनाए दें। यहाँ तो बैठी है भौजाई के भरोसे कि भौजैया तो अब चहिया बनाए के देबे करी। अरे का हम मनई ना है कि हमरे उहाई ना लगता है? तनी से अपने हथवे चहिया बनाए के माई धिया पी लेती तो का हो जाता है? और छोटकी, उ तो और हमसे पटीदारी करत है। मान लो एक आध दिन हम देरी से सोए के उठे, तो ओका तो जल्दी से उठ जाए के चाही, लेकिन नाही, लुकाए लुकाए के देखा करी, जीजी सोए के उठिन कि नाही। जब तक हम नाय सोए के उठी, तब तक उहो नाय सोए के उठी। बस खाली कमवे करे के नाई पटीदारी करत है, खाए के लिए पटीदारी नाही करते। कुल चीज में पटीदारी करत हिन, तो खाही के लिए पटीदारी किया करें कि जीजी अबहिन नाय खाइन तो कैसे हम खाए लेई? खाए के दाई थरिया लेके सबसे पहिले पहुँची रही हैं, खनवा निकाल के खाए लेई हैं, चाहे केहू खाए रहे चाहे केहू ना खाए रहे। ऐसन मेहरारू तो हम देखबे नाय किए। के कहा देवरानी जेठानी बहिन बहिन की नाई मिलके रहे, यहाँ तो पटीदारी होत बा। आ ऊपर से हमार ननदियो आए बा हमार सबत बन के, माई के अपने कनवा हरदम भरते रहत हिन। चलो ठीक बा, पहिले चहिया बनाए के दे देत हई, तो ओकरे बाद बाकी कुल कमवा होवा करी। कम से कम सास ननद के चार ठो बतिया तो नाई सुने के होई। तब ओकरे बाद बताई थे छोटकी के, माई जौन हमसे पटीदारी करत हिन। कहाँ हम धई दिए चहिया पिए वाला कपा? लागत बा लावे के हम भुलाए गए। जब तक चहिया बनत बा, जाई जल्दी से कपा लेके चली आई। अरे बाप रे, यही ओर आवत हइन। चार ठो बतिया ना सुने के मारे झूठ तो बोल दिए है। अब इतनी जल्दी कैसे हम चहिया बनाई? लागत बा आज हमरे कपारे पे दुखे दुख लिखा बा। जब जिज्जी के मुँहा देख के हम सोए के उठी थे, तब हमरे साथे अइसने होत है। लेकिन का करी, बिना उनके मुँहा देख के हम उठी नाहीं पाइब, नाहीं तो जानिब कैसे सोए के उठी हैं कि नाहीं उठी हैं। बार बार जौन जाए के झाँके क होत है हमें, उठीन कि नाहीं उठीन, उठीन कि नाहीं उठीन। यही से सोए उठ के पहले उन्हीं के मुँहा हमें देखे के पड़त है, और जब इनके मुँहा हम देखी थे, तब हमार दिना बेकार जात है। अरे बाप रे बाप, यहाँ तो चहिया वहिया अगवे से चढ़ावा बा। बच गए, बच गए, डांट खाए से बच गए। कहाँ से देखत हइन भगवान, हम्मे कहीं देखात ना है। का हो, चहिया लाय दिहू हम्मे? ये देखो, चहिया चढ़ाए है, कहे से तोहरे विश्वास होबे नहीं करते। तू सोचत हो जैसे अपना देरी तक सोवा रहत हो, वैसे तोहार मेहररुओ देरी तक सोई रहत है। ये देखो, चहिया चढ़ाए है कि ना चढ़ाए है? तब लाओ देव चहिया, हम पी लेई, तब ओकरे बाद जाई लेटरिन बाथरूम हो आई। अरे यहीं करबो का? का यहीं करीब? माने चहिया यहीं पीबो का, ई कहत हई। तो ऐसे कहा, हम तो जानी लेटरिनिया करे कहत हऊ, यहीं करबो का। लाओ चहिया देव, जल्दी से पी के लेटरिनिया हो आई। वैसहू कमवा पे जाए के बहुत देरी होइ गवा हमें। तू चलो ना, हम चहिया लेके आवत हई। अब्बे यहीं के चहिया वहिया पिए देख ले जाई, तो हम पड़ जाई मुसीबत में। इन्हें का पता चहिया के बनावत बा, हम तो खाली आपन नाम गिनावत हई। तू चलते हो ना, चहिया लेके हम आवत हई। काहे, यहीं पिए के दे देबू तो का हो जाई? अरे रसोइया में नाय पिए के चाही, रसोइया जूठ हो जात है। पतोह खात पियत हिन तो रसोइया जूठ माना जात है, बेटवा खात पियत हिन तो रसोइया नाय जूठ माना जात है। नाही बेटवो के खाए पिए से रसोइया जूठ माना जात है। तू चलो तो हम चहिया लेके आवत हई। चलो कैसो भगाए तो उन्हें यहाँ से। कौने चीजिया में चहिया निकार के लेके जाई? यहाँ तो कौनो गिलासो लोटा नाय दिखाई देत बा। एक काम करत हई, पूरा केतलिये लेके चलत हई, उड़ेल उड़ेल के वहीं पिया करिहें। चली जल्दी से बूढ़ा के चहिया दे आई, मार जान खाए रहिन। ऐसन लागत रहा जैसे चाह नाही अमृत है। हमार तो चहिया पिए के मने नहीं कहता है, पता नहीं कैसे ये लोग चहिया पियत हिन। अरे माई रे, का होइ गए हमार चहिया? कहाँ के उठाए के धई दिहिस? चूल्हिया में अगिया बरते बा, आ केतलिया सुधा चहिया गायब होइ गए। ई जरूर चाहे बूढ़ा चाहे ननदिया के कमवा होई। कहो ये अम्मा, अम्मा, तनी सा सबर बोल के तोहरे नाही है, कहे तो हम चहिया बनाए के लायक तुम्हें दइ जात हई। इतना चहिया पिए के लल्लान हो, पूरा केतलिया सुधा लेके चली गई। एक तो देरी से सोए के उठबो करबू, ऊपरा से चहिया ना बनावे के मारे बहाना बनावत है। अरे नाही बनवे के मन बा, कह दो नाही बनाइब, तो का चली है दुनिया भर के बहाना बनावे। चहिया नाय बनवत रहे, चूल्हिया कैसे बारे है? एक केतली चाह बनाए रहे है, चली गए कप लावे, आके देखत है केतली सुधा चहिए गायब होई गए। अम्मा तू सहिए कहत है, तू चहिया नाय न पिए है। अब्बे लगाइब दुए लात सीधी होई जइबू। उहाँ माई बिटिया चहिया खाती अगोरत है, और कहत है चहिया पी गयू। तब लागत बा ई छोटकी के कमवा होई। छोटकी के कमवा होई नाही, ओही के कमवा है। चल के तनी पूछो तो चहिया का उ लेके गए बा। ई कौन आदत है ओकर? चाह बनाए तोहरे लिए, बहिनी के लिए, और लेके चली गए उ। चल के देखत हई, अगर चहिया ना बनाए है उ, तो समझियो बढ़िया से तुम्हें बनाए देब हम। तनी जल्दी से चहिया पी लेते हो ना, का चिकारा लेके बैठा है? अरे चहिया जरत बा, का जरता जरत पी के आपन मुँहा जराए लेई? और काहे तू इतनी हड़बड़ान है? उ ये मारे हड़बड़ान है ना कि जल्दी से चहिया पी लेते हो तो जाए गिलसवा माज धोए के धई देई। एक काम करो, तू चहिया लेके जाओ, हमें चहिया नाय पिए के बा, तोरे चलते आपन मुँहा नाय जरावे जाइब। नाही नाही, चहिया जरत बा, चहिया फूंक फूंक के पी लो। शांति से चहियो नाय पिए के मिलते। इनके शांति से चहिया पिए के चक्कर में घरा में अशांति लग जाई। पी लियो, गिलसवा खाली भय कि नाही? तू पिए देबू कि नाही, पहिले ई बताओ। अरे बाप रे बाप, गिलास भर भर के चहिया पिया जात बा। ए अम्मा, ए अम्मा, ए बहिनी, ए बहिनी, तनी यहाँ आओ। का अम्मा बहिनी लगाए है? कहियो चहिया पियत नाय देखे है का? का कहत है बड़की? ये देखो का कहत है, चहिया के शरबत की नाई पी जात बा गिलास भर भर के। तो का होई गए गिलास भर भर के पियत है तो? हमार मेहरारू बनाए बा। चहिया तोहार मेहरारू बनाए हन कि चहिया हम बनाए ही? तोहार मेहरारू हमार चहिया चोराए के लेके आए हन। सोए के उठी है देरी से, बनाए हम नाम गिनावत है आपन। अच्छा, तो यही मारे चहिया पिए के लिए हड़बड़ाए रही है। दूनों के लतियाओ माई, दूनों के। इहे कमवा त अगवे किए होते तो दूनों पतोहिए आज तोरे मुड़वा बैठ के नचती ना। बहिनी तोहार माई ना हम्मे अगवे लतिया चुकी हैं, इन्हीं के लतियावे के बाकी रहा है। मारो अम्मा मारो, और मारो। अब चहिया फूँक फूँक के पी लो, अब तो कुल पोल पट्टी खुली गए बा।